कहो, 5 लाख रुपया इनके सकलिया के लोनवा मिल गया? हाँ। का देख के इनका लोनवा दे दिए? आधार कार्ड से। आधार कार्ड पे इनका लिहा? हाँ, समूह से। समूह से लोन ले लिहा? हाँ। अब हम 1 मिनट न रखब। अब हम 1 मिनट, इनका एड़ बेड़ सब कुछ चलत ही चीरे और इनका अबही का अबही हम घरे से भगाउब। सब जने अबही हमरे घरे से निकल। अरे भैया, ई गड़िया में कहाँ ले जाता है? ए पे लोन है। लोन है? हाँ। ये तो हमका बियाहे मिली रही। अपने ससुर जी से पूछा। ठीक है, रुका, पूछत ही। बतावा, बिक्की देबो भा, उहे लोन पे देहे हैं। अरे, दामाद जी के फोन। हेलो। अरे, ई गड़िया बाबू लोन पे देहे है का? हमसे गाड़ी के बात भई रही ना, हम गाड़ी दीन ना। अब ओका संभाल ला, गाड़ी के बात भई रही, हम गाड़ी दे, अब ओका अपन संभाल ला। अरे, अब का बताई गा, यहाँ किस्त वाले का सब उठाए ले जात हैं, तोहार उबुक तुबुक। सुन ले, हाँ। अरे, अब का सुनी? देखत हा, हियाँ बियाह शादी में हियाँ साइकिल देवा सर हन, गाड़ी मांग ली तो का गाड़ी लोन पर दे दे? तो हम का करी अब? अरे भैया, हमारे यहाँ गाड़ी हमका बैंक से आदेश आया, गाड़ी उठावा गया, हमका गाड़ी लेके जाते, आओ बैंक, अरे भैया। बैंक में बात करा। ए, ए भैया, ए, ए भैया, धरे जा यहाँ गाड़ी, ए। देखत यह है यार, ये ससुरारी के मनई साइकिल देते हैं, गाड़ी मांग ली तो गाड़ी लोन पर दे दे। अब पता नहीं का का चीज लोन पे लिए हुए। अब जात ही हम ससुरारी तो बताई, अबहीं पूछी थी बुढ़ऊ से। खुश रहा, खुश रहा। अरे का खुश रही घंटा, बतावा, दुपहरिया में चलो आवत बाटे घामे में, और का, अरे गड़िया, गड़िया का है? गड़िया का तोहार लोन वाले लेके चला गए ना। लोनवा भरे नहीं? अरे जब गड़िया दे लागे हा तो एक बार बताए नहीं पाया कि लोन पर लेहे बाटे। तू तो मांग ले रहा बिक्की, हमरे औकात ना रही, हम दो दिन साइकिल देवा सर। अरे नाही औकात रही तो एक बार कम से कम बताए तो दे चाही कि हाँ तोहका लोन पर ही गाड़ी देत बाटे। बता दे तो बियाह न करते। बड़ा अजीब आदमी है यार तू। भल्ला। का भल्ले? इतना हट्टा कट्टा है, कमात है, बेटवा है भल्ला। मतलब दे लागत एक आखर नहीं बताए पाया कि उ कहला, ऐसे तो मतलब सब चीज तू लोन पे लिए हो गया, बेड, बक्सा, अलमारी, कूलर, पंखा सब ले हो गया लोन पे। सब लोन पे बा। सब लोन पे है। सब लोन पे बा। का राजू तू यार फंसाए पाया हमका है, इतना जानत हो तो बियाहवा न करे हो तोहरे खिया। फ्रिजिया लोन पे बा, 60,000 में रहे। 60,000 पे लगी है? हाँ, 7,000 के रहे। ओकर कितना किस्तिया बाटे? ओकर 500 रुपया जमा करे है, 7,000 हर महीना 1,000 किस्त आई, जमा कर ले। अरे यार राजू, तू हो यार ऐसी बात बतावा। जमा कर ले, ओकर 1,000 किस्त आई। तो मतलब सब लोन पे बा। सब लोन पे है। हाँ, बेडवा के 60,000 है, ओकर किस्त आई 6,000। फंसाए पाया राजू, अरे कुछ तो भर दे यार लोनवा तू। हाँ? एक महीना के हम भर देते और भर लेबे। और हम भरे अपने से। भर ले। हट्टा कट्टा है, कमात खात है, भर ले। अरे राजू, तू फंसाए पाए, हम जाता है भाई, तोहार बिटियो भगाई दे, तोहार एक बेर सामान उमान निकाल के सब भगाई देत बाटे, ठीक है? ऐसे करे, एक महीना के हम भर देते हैं, फिर भर ले अपन। हाँ, एक मौका रे बाद के भरी। ओकरे बाद भरे। हम भरी? हाँ। जा राजू जा भाई, हम चलता ही सब भाई, सब निकाल के भाई फेंक देत बाटे, सही होइ जाए। खत्म। आज हम सब कुर्सी लत्तो तोड़ देबे। जो कुछ गुड बाय। कुर्सिया तो आ जाता। काहे न तोड़ी? काहे? काहे? काहे न तोड़ी बतावा? ई सब कुल लोन पर लिए के तोहरे बाबू देहे बाटे, गाड़ी देहेन, गाड़ी लोन पर देहे हैं, बेड देहेन, बेड लोन पर देहे हैं, बक्सा देहेन, बक्सा लोन पर देहे हैं, कुर्सी तक का लोन पर देहे बाटे। बिहान आ जाए आधी रात के उठाए ले जाए तो का करी? अरे रहे दे, का कहा थी न तोड़ा। सब तोड़ दे। सदिये तो रही तो का करें? अब अहे सोवत रहो, हम गैसवो तोड़ दे बाटे। तो सब खानवा के तब बनी? बनाई चाहे ना बनाई। सारे ससुरारी वाले के ऊपर इतना मूड खराब बा, पूछा ना बहिन। का बात, तू तो गर हमरे बाबू खिया। अरे गत है हुआँ देखे तो सब कुछ लोन पे लेहे हैं, ई बिना तो गुस्सा लागे। आए तुरंत, गए घरे में, पहिले गैस चूल्हा तोड़े है, और ओकरे बाद आई है कुर्सी तोड़े, सब तोड़ दो, एक चीज ना बचाई देबे आज घरे में। जब सब कुछ लोन पे लइके देहे हैं ना, जौन चीज होता है वह चीज न, भियान आवे उठाए ले जाए, सब कुछ रात में सोवत रहे, एक बेड बक्सा उक्सा राते में उठाए ले जाए, तो का करब हम? हुआँ गए तो पता चला का कहथिन सारा चीज लोन पे लेहे बाटेन। तभे तो हम सोची कि का कहथिन आधार कार्ड काहे मांगत हैं और सारा चीज हमरे ऊपर लोन लेके कई लेहे बाटेन। असल में हमरे बाबू के पास पैसवा नहीं रहन ना, यही बरे आटा हमार तोहार सदिया होते रहन ही, तो तोहरे नाम पे छूट ज्यादा मिलत रहन, यही बरे लोन लेहिन। अरे तो का करे सदिया कई देहन, एक आखर बताए नहीं पाएन, गाड़ी लेहन, गाड़ी लोन पे लेहन, बेड, बक्सा, अलमारी, जौन जौन चीज देहन, सब कुछ लोन पे लेके देहे हैं। अब के भरे ओका? अरे चला भर लेहा ना, अपन लोग भर लेहा। तो हम भरबे ओका? हाँ भर लेहा, का करबे? सही कहू राजू, रुका तो अबही एका बताई थी, आज एक सामान में रहा देबे। एकर लोन लेट हो जाई। लोन लेबू? और का? मतलब एक लोन ले बिना कब रखे यहाँ? हाँ। पूरा घर भर मिल के तो का कहा कि हमरे ऊपर लोन चढ़ाई दे, अब जौन कुछ बचा है ओकर लोन ले जात गया। अब ना हम कही के आए बाटे, ना तो ई सामान हमरे घरे में रही और ना तो तू रहबू। अरे हम तो बियाह के आए हैं ना। तो बियाह के आए हैं तो सब कर्जवा हमरे ऊपर भरउबे सब जने। एकदम से चूर मूर कई डाले हैं, तनको नहीं छोड़ेन। तनिको नहीं छोड़े, एक दे हमका तो भाई बतावत अरे बाटे। रहा दे, बस कर, रहन दे। अब जात ही ना, अब जितना घरे में सामान पड़ा है, कूलर, पंखा, सब आज हम पूरा बेड वेड सब चूर कई डाउ, ठीक है? जेका जौन बोलावे क होई बोलाए लिहा, जौन करे क होई कई लेही, ठीक है? जात ही हम सब वही कूलर अरे नहीं, रहन दे, रहन दे, नहीं, अपने भैया के चलते फोन करके बोलाई। काहे तोहरे भैया कहूँ के 30 मार खाए हैं का, जौन आके कई लेही? हम चलते बोलाई दे ना। बोलावा, हम चलते हैं, आज सब तो डर देखी थी आज का होत है। हाँ भैया। हाँ। तैं जल्दी आओ, तोहरे जीजा के दिमाग खराब होइ गया। तो एम्बुलेंस आई, कैसे आई? अरे तोहरो दिमाग खराब होइ गया है का? का बा? अरे जल्दी से आवा, बेड ओड तोड़त पाड़त हैं, गा हैं, तोड़े जाता है। अच्छा। हाँ, आवा जल्दी से। आवत है भाई। हट जा नहीं भाई, जौन मार मरान मारा बात तुहिन सही होइ जाबू। मारे यहाँ सब जन नाश करे बाटू। चलत ही आज वह बेडई चीरब, आज बेडई चीरब, आज बेडई खाना बनी। कहाँ जात है? कहाँ जात का ही है? जात हुए बेड चीरब, आज वही बेडे से खाना बनी। नहीं रहा तो नहीं, 4 दिन के गुस्सा जिंदगी भर के नुकसान होई। तो नुकसान होता ही नहीं का? बतावा, काहे चीज पे नहीं लोन लाई लिहे यहाँ? ये ऐसे तो होई तो मेहररुआ के ऊपर लोन होई फिर। अरे हमार कहे के मतलब है कि 4 दिन के गुस्सा में बेडा तोड़ी डउब्या, लोनवा तो भर लेवे, लेकिन बेडा कहाँ लियाए पउबे? ना हमका तोहसे मतलब है, ना ससुरारी वालन से मतलब है। इतना जान थोड़ी कि का कहा लोन लेके बियाह करे, सब हमरे ऊपर कर्जवा भरे का है, तो बियाह करके का मतलब निकला बाटे? अरे चला ठीक है, 4 दिन में भर लेहा कमाई के। अरे कहाँ से कमाई के भर लेबे? इतना तो तनिक लोन बा का? बेड, बक्सा, अलमारी, हर एक चीज पर तो लोन लेहे हैं। कहाँ से भर ले? चलत ही आज हम बिना चीरे, आज मैं वही चीर के वही बेडन पर से आज का चीर चीर लकड़ी वही खाना खाऊ आज। चलत ही बता। अरे लाग जाए, खून बही जाई, रहन दे। वो बही नहीं जाता यार, नहीं आज ये तो रहा जाए, नहीं रहा। काहे हो, बहुत मारो करे यहाँ। हाँ? का हो, तोहका के बताई दिहे से? तोहका के बताई दिहे से? अरे हम फोन लगाए रहे ना, बोलाए हैं हम। काहे ये मारपीट करे यहाँ? बहुत सही करे है इनका बोलाए के, इनका बहुत सही करे। ही बतावा, कितना यार लोन ले लिहे बाटे? अरे ज्यादा नहीं ना, बस बहुत तनी का है यार। तनी के कितना बा? हर एक चीजिया तो अरे लोन है। ज्यादा नहीं बा, बहुत कम बा, कम बा, ज्यादा नहीं बा। अरे इतना लोन लिहे यहाँ कि भरत भरत हमार मुड़े के बार पाक जाई। अरे ढेर मचाया है। नुकसान नहीं करता ही। हाँ। सब एक आज हम तोड़ दो, जितना बेड वेड बा, अब सब तोड़ देबा, सब नुकसान हो जाई, बोले बताओ। तो हो ही नहीं जाता है। हाँ, लोन तो दीदी के ऊपर बा। तो हो तू लोग हमरे मेहरारू के ऊपर लोन ले लिए है? हाँ, ना ऊपर लोन वहाँ है। अब तो 1 मिनट हम न रखब। अबही का बही तू घरे के बहरे सब जने हियाँ भागा। ई बतावा, कितना लोनवा बाटे? अरे ज्यादा नहीं बा यार, थोड़े बहुत है लोनवा। अरे थोड़े बहुत बा, लेकिन कितना बा? अरे बता ज्यादा नहीं, बस है, बस हिसाब से है, ज्यादा नहीं ना। अरे हिसाब से का कुछ बताउबे जना, उहो के सोची ना। 5 लाख बा। तो 5 लाख रुपया इनके सकलिया लोनवा मिल गया। हाँ। का देख के इनका लोनवा दे दिए? आधार कार्ड से। आधार कार्ड, पैन कार्ड लिहा? हाँ, समूह से। समूह से लोन ले लिहा? हाँ। लोन वाली मेहरारू है ने? हाँ? अब हमरे 1 मिनट बर्दाश्त नहीं है। कुर्सी तोड़ डाए बाटे, जितना सब कुछ सामान तोड़ डाए, कूलर हेरत है, कूलर नहीं मिलता है, बेड वही चलते ही तोड़े। 1 मिनट अब केहू जने घरे में हम ना रहे देब। मारे यार छिछवा लेदर कइ डाए राजू, हेरा तू सब जने। अरे लोन भराइ गई है, काहे इतना गरमाता है राजू? अरे तो के भरी सब, हमहिन के ऊपर तो लाद दिया ना। अरे दादा, कहाँ है? मजे मजे भर रहे हैं। अब मजे मजे भर लेब। हाँ। चलता ही भाई, मजा से। अब आए जाए तो पहले बहुत काम इतना इतना लेब तो हम दे। अरे सारा चीज ये हमरे ऊपर दे दी है। तुही तो लेना तो तुही भरबे ना। हाँ? चला ठीक बाटे, धीरे धीरे कमाए के भर लीन जाई, का करबे? हाँ, भर ले आराम से। तू राजू यार। 1 मिनट अब एको जने के घरे में न रहइ देब, 1 मिनट न रहइ देब हम। अब देखाई थी हम का करी थी। अरे यहाँ बर्बाद कइ दिहे बाटे का भैया, हमका। झगरू प्रजापति के या? ए भैया, हम ही नहीं का भाव। उनके लोन है, कुर्सी है, तसला ले रहा का? का हो? ये सब चीज ये तसलवा पर लोन ले रहा का हो? हाँ, सब के बियाह के अबे लोन नहीं लेते यहाँ। अरे मारा राजू, नाश कर दिया यार। कथिन तसला, 380 रुपया भरा जल्दी। सब लोने तो है। दे दे पैसवा, दे दे। हमें लगा बैग ही। चाहे जे दे, चाहे तू दे, चाहे एन दे, भाई कथी लोन भरा दे दे, नहीं तो बहिन का करबे? परेशान करे। दे दे। जा दुआरे आए हैं, जा की। मारे यार, सब जने से बर्बाद हमका कइ जाए बाटे। कहाँ से पैसा देई हम? भरा जल्दी, जा। अरे दे दे, अब का करबे? ज्यादा लोन नहीं ना, दे दे ना। अरे यार, वह 70 रुपया बचाए बाटे, पौआ मारे बिना वह इतना बचा रहा रुपया नहीं, 380 रुपया भा, तू कथिन तसला और कुर्सी 380 रुपया हमका चाहिए, जल्दी दे, हम जाई, हमका दूसरा काम है, भाई दूसरे के कथिन लोन के जाए का है। ले, ये 70 रुपया बचा, ये लइ ला, बाकी आउ पहुँचाइ देबे तोहरे हियाँ हम। ठीक है, 70 रुपया ध्यान से भेज दे लोन, नहीं हम आउब दोबारा आउब तो कथिन डबल लेबे, ठीक? जा राजू, जा। चला ठीक है, हम चलते ही भैया, ध्यान से भरे आ लोन। मारे यहाँ पूरा घर भर नाश कइ डाया हमका, कौनो लायक का नहीं छोड़े बाटे। पूरा एकदम दिमाग खराब कइ डाया। तू आए कहिया जब तोहरे पैसा नहीं रहा तो का करे चला आया? अरे लोन पे दे यार। अरे लोन पे सब कुछ का बर्बाद कइ डाया, हमहू को बेच डाया, लोन लइ ल्या। आधार कार्ड तोहरे पे लगा है ना, तो दे दे अपन आधार कार्ड। तो हमरे ऊपर कितना लोनवा करे है? 2.5 लाख रुपया है, सब मिला के 3 लाख पहुँच गई। सब मिला के 3 लाख? लाइ जाई दे बाटे। इतना करे चाहिए? यार राजू, ठीक है, तो आप लोग देखा, हम जाते हैं क्या? अपन तू लोग समझा। जा, जा, जौन चला, होता। ठीक है, अब का करबे, चला, धीरे धीरे काम करके पूरा भर चला, ठीक है, समझ गए कि बियाह हमार नहीं बा, हमार लोन पर बियाह भा, लोन पर मेहरारू लिया, ये चला, भर लेबे करबे, अब का करबे, चला। हेलो गाइस, गाइस आप लोग को वीडियो पसंद आया हो तो आप लोग लाइक करिए, शेयर करिए, कमेंट आप लोग जरूर करिए, क्योंकि आप लोग कमेंट नहीं करते हो, हमको अच्छा नहीं लगता है। ए, आवाज बंद करो यार। कहाँ बजाता? अरे हमार बज रहा है। सॉरी, कमेंट आप लोग जरूर करिए, क्योंकि आप लोग कमेंट नहीं करते तो हमको पसंद नहीं आता। और अगर किसी को भी मेहरारू लोन पे चाहिए तो हमसे संपर्क करवाइए भाई, लोन पे मेहरारू दिलवा देंगे, चाहे घर बर्बाद हो, इसकी गारंटी हमारी नहीं है। दो दो मेहरारू लोन पे दिलवाएंगे। दो दो।